अरे मिलनवा, तैं हमें दे ठेल, हम तोहका देब बेल। बेल? बेल ना। हाँ? का हो चटमन, जवन अधिके मधई वाला खेतवा दे ही ढंगल के, हाँ? ओम्मेन कुछ आपन मुनाफा होता है कि नहीं? अरे यार सेठ, हमार नाम आज तू फिर भूल गया। चार अक्षर के काम है, खटमल हमार नाम है। अरे जवन होई यार, चटमल खटमल एक्के भाई। अरे कैसे एक्का होई सेठ? आज दसन साल से तोका समझावत चला आवत ही कि हमार चटमल ना खटमल नाम है। अगर आगे चल के कतो जमीनी के बीमा उमा करे के रहे हमरे नाम पे, ऐसे खटमल के जगह चटमल कइ देबा, मरबा, हमार जिंदगी झंड होइ जाए। जवानी में तहार गुलामी करे, बुढ़ापे में चला मेहरारू गुलामी करे। अरे यार, तू तो अपने दिल पे ले लेता है। काहे ना ले, वैसे बतिये करता है तू। अच्छा, कौनो समाचार हो बतावा। हाँ बा, बताई। बतावा। उ तोरे जौन पटीदार ना आए हैं, हाँ। वो आपन सुखई वाली जमीनिया हड़पत हैं। अच्छा, हाँ? ई बढ़िया समाचार है। सेठ, उ तो हम मजाक करत रहे। तू मजाक करता है? ई मजाक करे के समय है? चला जल्दी। ले सेठ, उठा, उठा। कैसे गिर जाता है? हमका लागत है सेठाई आज महबूबा पिलाई दिन का। बस सारे खटमलवा, तोका हमसे मजाक लाग रहा था? मिलन हुआ पेड़ों मेड़ काट डाला है। चल चल जल्दी जल्दी। बड़ी मजा आवे जोखू के मेड़ काटे में। जोखुआ जोखुआ इनके सुंदर बा जोड़ा हो। जोखू के बहिनी के उठाई लई जा घोड़ा चने के खेत में। बड़ी मजा आवे जोखू के मेड़ काटे। ए मिलनवा। ये क्या है? का रे, तू इनके कहत ही सुनात नहीं बे? हाँ? का रे मिलनवा, तैं हमें दे ठेल, हम तोहका देब बेल। बेल? बेल ना। हाँ? हाँ? सेठ, जैसे तू मिलनवा के देत रहा बेल, वैसे तोका देस तेल। का रे, तहार चारे अक्षर का नाम है ने? हाँ। झगड़ा लगाई तोर काम है। रुक, रुक, रुक। जब मिलनवा हमें मारत रहन, तै कहाँ रहे? ई खड़ा होके देखत रहे। बचाई नहीं पाए हमें। तू सेठ का है ना, तू पहली दाएं मार खात रहा, देखे बहुत मजा आवत रही। ठीक है, कभू सारे तहूँ मार खाता है ना, हमहू देख के मजा ले, बचाऊ बचाऊ ना। सेठ पिरात है क्या? इतने मारे से कब क्यों कहा था पिरात है? का रे खटमलवा, अब का छाता लगाए है? सेठ, खटमल हमार नाम है, छाता लगाए हमार काम है। जय राम सेठ। जय राम, जय राम, आओ बैठे। का समस्या है रामू? जवन सरकारी बगी ना जाए। हाँ। तू तोहरे नाम करी कागज आइ जाए। हाँ तब? का हाँ तब? एकदम अनपढ़ ही है का? साइन वाइन करा तोहरे नाम होइ जाए। अरे भैया, हम कहाँ पढ़े लिखे ही? पढ़े लिखे ना यार, अंगूठा लगाओ जाना था। हाँ। अब अंगूठा लगावा। ठीक है। भले हम अंगूठा छाप ही, लेकिन सबके बाप ही। ठीक है सेठ, चल रही। ठीक है। हाँ। देखत हा खटमल, हमार कितना पावर है, सरकारी बाग अपने नाम कराई लेते ही। कुणाल, ऊ अपने नाम करा के चला गया। तू बहुत डायलॉग मारत रहा, हम भले अंगूठा छाप है लेकिन सबके बाप है, ऊ तहारो बाप निकला। मतलब खटमल, हम समझे ना कुछ। तू का समझबे? पढ़े लिखे तहा ना है, तहार पूरा जमीन ऊ अपने नाम करा के चला गया। अच्छा। अब हम आऊ जात ही, ई कटोरा लग भीख मांगत रहा और ये डायलॉग मारा, हम भले अंगूठा छाप है लेकिन सबके बाप है।